अच्छा, ई बताओ, तोरे नैहरे कहिया बियाह हुआ हवाई? हमहू ये अरे, जानत रहो, रहो बियाह, नैहरे के बात किहा तो कूद पड़ेन। ए, कलुआ के माइया, कलुआ के माई, अरे रड़ाऊ, तू बहिर होइ गई हो। बतावा ला, जेठ के दुपहरिया दुआरे गर्दा उड़ता। ए दू दू जने हइन, माई हरई नाई कहत हइन कि एक बाल्टी दुआरे पानी अड़ाई देई, कुल गर्दा आई के हमार चेहरा खराब करत, बतावा ला। ए कलुआ के माइया, अरे रड़ाऊ, बहिर भई हो तू। का अम्मा? कहाँ घुसरी रहू, ना सुनात रहा तो आई? अरे दरवाजा बंद रहा ना, इही नाते सुनान नाय। का करत रहू, कलुआ के बापो तो ना दरवाजा बंद कई के? उन्हें फोन आए रहा, थोड़ा चुम्मा उम्मा दे दे। अरे रड़ाऊ, तोहार तो आदत, आदत से बाज ना आउबू तू। झाड़ हमार पहले। कहाँ जाबू अम्मा, दिन भर में तू चार दहिया झरवावत हू बार, एक दही सोए के उठबू तब झरवाबू। अरे तो तोके मालूम ना है, दुआरे पता न केतना बुढ़ापा गएन है। यह नोच ले। रड़ाऊ ना, यह तोहर माई बाप सिखाए है ना? ए अम्मा। कंघी करब ना सीखे हो तू? तोहरे बरवा मोट मोट गांठ परा बा। गांठ पड़ा तो हमरे मुड़वा में नाई पड़ा बा, तोहरे दिमकवा में पड़ा बा गांठ। हाँ, जाइए नहीं ते बहस करे कह दे तो खूब करी हैं। काऊ बहस करता ही अम्मा? हाँ। तोसे बहस केहू कई पाए? अच्छा, ई बताओ, तोरे नैहरे कहिया बियाह हुआ हवाई? हमहू ये अरे, जानत रहो, रड़ाऊ बियाह, नैहरे के बात किहा तो कूद पड़ेन। रड़ाऊ नहीं ते। बियाहवा ना अगले महीनवा में है, लास्टवा में, तो सोचत रहे अम्मा एक महीना पहले चली जाई। एक महीना पहले जाई, वहाँ का करबू? माई अकेले बा, ओहू से ओहू। अच्छा, अच्छा, एक माई अकेल मरत तो ओकर ना तोहे देखात, वहाँ माई तोहे देखात आटे। पहलवान इस पली यही ना भाई, ये कम भाई हैं। का कहे है? कुछ नहीं अम्मा, बरवा सोच के रह। हाँ, तो झाड़ू। झाड़ू। अरे अम्मा। हाँ अम्मा, चढ़ गोड़वा पे। कहत रहे अम्मा, का बनाई? अरे दाल चावल चोखा बनाई ना आवे। हे दीदी। का? चौरा खत्म हो गया बाबा। अरे तो भुसौलिए में से जाके निकाल ला, पगला कहिए काम। खबरदार रड़ाऊ हरा, अगर हमार चाउर छुअत गाँव जान ले हो। आज में भाई बात है ना, तू सब नैहर लिया रहो। बतावा ला करत कि तोहर सब फाड़ के छिलराई जाए, चाटी हो जाए। अब फाड़ के जाके भुसौली में एक बूढ़ा के हिस्सा लाई ले, इनकर हिस्सा लाई ले। अच्छा अम्मा, का करबू, उतना कुल कुटाए कुटाए रखे हो? भरा भन। रड़ाऊ नहीं तो करत कि तू सभी ना आऊ, अब खाद के जाके भुसौली में से लाई ले। अबे फर्क ना है घाना, उ का बूढ़ा? अरे हमार भरसाई हवे ना, तोहर सब के भर के बाद हमार का भरे? अम्मा, तू हमेशा लड़े के मूड में जिन रहा करे। ए, देखा, लड़े के मूड में ना आई। खबरदार, अगर एक कब जानी हमरे भुसौली में चौरे में कहाँ ते लगाओ, ढब काट के फेंक देब, समझ ले जाओ। का बने, का खाई जाए, बताओ रच के। बनवत जा, अपने भाई बाप के फोन कर दे, हमें पहुँचा देंगे गेहूं चाउर। भाई बनाई बनाई खात जा। जिंदगी भर भाइये बाप तो पहुँचाई ही। कहिया पहुँचा दे हैं? नहीं। आ दुई बढ़िया खिचड़ी के दिना लिया एक रहन, चुक गवा, खाए के ना हो। दीदी, जाते तब भौरी लगा देब, तो चोखा लगा देब, जाते भात उतना बनौबे ने। हाँ, खबरदार अगर हमरे में से हाथ लगाओ। अब लिट्टी नरमाई लगाओ, बुढ़ाई शरीर में फूटे ना हमसे। मोट मोट दांत ले। का कहे है? कुछ नहीं अम्मा। हाँ, झाड़ जल्दी, झाड़। झाड़। राम हो राम, बतावा लेहन, हमरे में से हिस्सा लगावत जात हइन। रड़ाऊ हरे करे खोद फाट जाए, अब खाए बिना तो मुँह पाए हइन। बूढ़ा कायम से लैले, बूढ़ा कायम से लैले। अम्मा, तै धीरे बोला करा, अगले बगले मनई सब सुनत हन। अगले बगले का, अगले बगले वाले ना जानत हन कैसे पटोह हइन इनकर। हाँ। हाँ। सब तोहई के बुरा कहत हन, देखा बुरा जिन मानू जानू। बुरा जिन कहा, हला ला जूरा। द है, हम लगा रहे, अपन लगाई देता ही। अच्छा ठीक बा, बान। चाउर दे दे हो तू एक पउआ त ना सही रहते, तोहरे बिना चावल के चलत नाई। अरे हम चलाई लेब, लेकिन हमरे में से मत छुअत जाऊ बस एक जनी। अगर छुबू त हमसे बुरा के होए न जान लग जाऊ। पानी भरी। हाँ। का कहे है? कुछ नहीं, का कहे, बंगलियो निकाल देई? बगलिया में है, हेपिया निकाल, हेपिया। यहीं पे बुढ़वा मरत है। बुढ़ाई दैया, हिप्पी निकाल के, पतो भले बुढ़ियन के ना रहे, पर बुढ़िया एकदम हीरोइन बन के रहा। अरे माई, तू सभी नाई सज तुमने। 12-12, 15-15 से जाबू ब्यूटी पार्लर में चेंज हो चली आबू, नाई सज तू बुढ़ाई दाई हमार पौरुख नाई गवाही देता, तो तोहई सबे हऊ तो सिंगार करबू ने। 20 रुपये का आईब्रो बनावे बिना 20 रुपये ना निकरते, जेर जात हन का। आ, तो अपने भतारे से मांग ले। भतारे अम्मा हमार देत है, तोहे कमा जोन हम 20 रुपये मांगी, तोहसे ना निकरते। हाँ, भतार तू बियान रहू, बियान तो हम है तोहरे भतारे के। तब फिर तोहई रखे हो, तो का कर हमें से का बियाह करके लेके आऊ है? अच्छा, अच्छा, ना लियाए तो कैसे गुजर तू? कौनो पुश्तन ना? सही कहा, तो तोहरे बेटउआ से तो निकल रहे। बड़ी नगद है ने माई। कलूटा बेटवा कह दी सुंदर सुंदर मेहरारू आइ गई, बड़ा भाव खाता हूँ। अरे बड़ी सुंदर मेहरारू आइ गऊ, घर नाश कर देत गऊ तू सभी, आई आई। नाश तो हमार सको होइगी, तोहे पाई के। अच्छा, जो हट, दिमाग मत खराब कर हमार, जो हट जो हमरे निगाहे से। हट जाता ही निगाहे से। हाँ। रड़ाऊ हरे नहीं, बूढ़ा कायम से लैले, बूढ़ा कायम से लैले, बूढ़ा के सभी बियान हईन, हाँ? हमरे में शीशा, अब के बियान? कौनो देखत नाहीं हन, वहाँ कौनो देखत कहीं बुढ़िया कहाँ मोबाइल चोराइ के रखत है? ये फोनवा करे। अरे, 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 हमार लल्ला। हाँ भैया। अरे दीदी नमस्ते। अरे भैया खुश रहे, खुश रहे। और भैया कैसे हा? अरे दीदी तू कैसे बाटू? अरे भैया जियरा जियत भैया का बताई। अरे दीदी अबू ना। काहे भैया? अरे दीदी तोहरे भतीजवा माने हमरे बेटौना के न मुंडन है दीदी। अरे राम हो राम, सूर भगवान कहाँ से निकला है ने भैया, तोके आउ पहिले बतावा चाहत रहा ना। अरे दीदी, अबे 2 दिन बाकी में, काहे टेंशन लेहे हो? अरे भैया, भगवान करे भैया, तोहार लड़कवा 1.5 साल क होइ गवा ना? हाँ दीदी, यही महीने, अगला महीने में 1.5 साल क होइ जाए। अच्छा, अच्छा, तो भैया कहाँ मुंडन करउबा भतीजवा के? अरे दीदी, ही चौकियन माई के यहाँ। अच्छा, अच्छा, शीतला भवानी के? हाँ, हाँ। अरे भैया, तब ऐसन बात बात आई, तब भैया निकला कहे। और हे दीदी। हाँ भैया। अरे दोनों पतोहियन कैसे हैं दीदी? अरे भैया, वहाँ लड़ाई का पूछत है भैया? का बताई भैया, पतोहिया पूछत है। वहाँ जान भैया, मनमानी भई हईन, भतार आपन भेज भेज परदेस, उड़ा कहीं भैया मछली शहर यार जौनपुर एक करे हैं। अरे दीदी, जाए दे, ई जमाना ही ऐसे ना है। अब तोहरे सब जमाना में, अब जमाना में दीदी बहुत अंतर बा। आ भैया, का बताई, हमार सब जमाना ऐसा रहा, मोहारी कैसे गोड़ नाई धई पावत रहे। अब आजकल पको है चल भैया या, भैया कितना अरे दीदी, रो जिन। का कही भैया, ना रोई बतावे। अब तो सबे हो, कब मोहारे आया है। अरे दीदी, अबे तोर भाई जिंदा बा, ते चली आओ, साल भर रहो, हम बाटी ने, तोर पूरी सेवा होए। अच्छा ठीक बा भैया, हम आ जाई, बस पकड़ के आवत हई। आओ दीदी, हम ई बजरिए से तोका रिसीव कर लेब। ठीक भैया, वही रमेश मेडिकल में खड़ा रहा, आवत नहीं। हाँ, जगह चौराहा पे हम रुके रहा दीदी, आओ तोका रिसीव करब हम। ठीक भैया, ठीक है। अरे राम राम, ऐसन भाग सबका दे, बतावल भलवा भल, हम रोवे लगे, हमार भैया रोवे लागल। भगवान जब काम कैसन भाई सबके दे। चली हम आपन तैयारी वारी कर ले, भैया के मुंडन में जाए का है। कहाँ गइल है रे? कहो दीदी। का? ऐसे ही होए, ये बूढ़ा ऐसे ही अपना सभे कही। का हमार सभे भतार कमाई के नाई देत बाटे क्या? नाही, इनके नैहरे वाले भाई भतीज लिया के पहुँचा देतन न, तब खेत कियारी करत हिन। हमार सबके भतार त उहाँ गुल्ली डंडा खेलत बा। उहे चीज चाहत हइन बूढ़ा, बूढ़ा के औकात में लावे बिदा कुछ कराइन के पड़े दीदी। करे त पड़बे करे छोटका। हे दीदी, भुसवा में से चली रच के निकाल ले का? रच के का होत है? खाए भरे के निकारब, न खाए पाउब तो ओकर कुछ तो जुगाड़ करब। उहे त, उनका तो देबे न करब, वही रोटी और उनका भौरी लगाए लगाए रोज बनाए बनाए दे देब, खाई देखी कैसे नाई खाती। खाली उहे बिटिया, उहे लंगड़ी बिटिया बा, बान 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 उहे लंगड़ी बिटिया के देही। कितना दे दे हमार बिटिया खुश रहे, ऐसे लागत हमसे फेंक पवारी पड़ी रहे, आई गई यही है। घबराए जिन, इनकर तो कुछ व्यवस्था करे के पड़े छोटका। चला चली दीदी, यही लागे न होई। अब है बाइन जानते ही हऊ, चार आँख लगाए हैं लंका के डाइन एस। कहूँ से पकड़ लिहिन त जान ला हमार सकर दुर्गतई करही, जान लुहू। दुर्गत करही, एक आध दिन मोहनम धई के लाठी ठूस के मार नाली चली। अरे, नाही, बहुत ज्यादा बोले लाग ही न। बोले? हद से ज्यादा बोले हुए, हमरे भाई गरियाई, हमरे बाप गरियाई, हमरे माई गरियाई, आपन करतब नाय देखत ही। हाँ, बुढ़वन के देख लिही त पानी चुए लागे मुँहे से। अब बुढ़ऊ, बुढ़ाई दे आए। अब बुढ़ऊ के बुढ़ाई दइया भेज दे परदेस कमाए बिना, बेचारू बोझ ढोवत हैं, हाँ, पीठे पे लादत हैं, सब्जी उतारत हैं, कट्टा उतारत हैं, उ नाई इन्हें टेंशन बा। हमरा सब महतारी, बहिन रहिन, बुढ़ाई गई रहिन, कबहूँ लिपस्टिक ना लगाए, बुढ़ाई दाए त लिपस्टिक का लगाई, और बिंदी जानत हो दीदी, इतना बड़ा बड़ा लगावत हिन। अरे त का सुनू नाई हमसे का, तू तो रहबे न किहू, सुनबू कहाँ से? हम चली आए रहे दीदी। नाही, जब तू नाई गऊ, ओसे पहिले कहत हईन, अरे कब का हम नहाए धोए के बैठी है और तैयार करे होतू, तब तक कान कितना बुढ़वा निकर गएन, अबे तक हम बाहरे को बुढ़वा के नाई देखे। उनकर ऐसे सहूरई बाटे, कौनो बुढ़वन से अघइहीं ने वो। वही ने, इतनी नीच हईन कि पूछा मत। अरे बतावा, बने त तोहू त खाबू का, हमही सबे अपने भरसाई में भरब? उहई त भरई के ना, कहीं कि एक रोटी दू रोटी कम पड़ जात है, तीन तीन चार चार रोटी इकट्ठा ही खाई लेथिन। तू झूठा और तीन दाईं खात हिन, सुबेरे खाई लेही, फिर दोपहरे खाई लेही, फिर शाम के कहीं दुल्हनिया लेके आओ रे। तू झूठा ही आऊ पूछे, तोहे जाए भुसौली में से निकाल के लिए बनवे चाहत रहा। हमें जानते ना रे दीदी, उन्हीं भुसौली में रखे हैं। तोहे ना पता रहा? नहीं। गजब बतियात हूँ। माई हरे अबे निकली ना घरे में से, बतावा ले। अरे अम्मा हरे हमार बैगियो ना सी पौती नहन। अरे निकला रे। तो चला दीदी, रच खाना बनाए खाई ले। अब ये का चुकवासी बहन चोकरत हईन? चला देखी थे, चला। हे माई हवे। का जनी का हमेशा चकवासी। का हुआ है अम्मा? अरे हमरा भतीजा के मुंडन है, जात ही नैहरे। अच्छा, नैहरे जाता हूँ? हाँ। ए माई हला, ज्यादा खुश मत होवत जा। 2 दिन बाद हम आउ जा फिर से। अच्छा, ठीक है। अब एक बात सुन लो जाऊ, कौनो शिकायत नहीं आवे चाहे। अगर हम शिकायत सुन लिया एक बात ना, तो दोनों जने के डंडिया के पाट देब नैहरे, जान लिहू। ठीक है अम्मा। हाँ। ठीक, पैसा वैसा बा किराया? हाँ, पैसा वैसा रखे है माई हरे, तोहरे से भतारे कमाई ना चाहे हमार। भुसौलिया के चबिये कहाँ रखे हो अम्मा? का करबो, हमें जाबो खुशबू, हमें खोसा है। अच्छा। जा कहीं काटे ना जाऊ। हाँ, ठीक है सही अम्मा। जाऊ अम्मा। ठीक है। कई कबाहत है मोरी माई, हटा बहिनी, चैन के सांस ले हटा। बेटा मार मार चला होई, 2 दिन के तो सुकून मिल गवा बाटे। ए, ऐश करा होए। 2 दिन सुकून ना, पूरी हमें लागत पूरी जिंदगी मिल गई बे। हटा बहिनी, कबाहत होई गई बे। हे, कुल छोड़ा, अब तो बूढ़ा गईन, चबिया कहाँ बा दूसर की? दूसर की चबिया में टटिया में खोसी है। वही खोसे हो? हाँ। चल त। चला, आज इनका काम तमाम कइ दी। चला आवा। ये अपने आप कचनी का करी? उहे चीज ना। सुना, पूरी जिंदगी भतार हमार सके, हमें सके छोड़ छोड़ बाहरे कमाता। बहुत बढ़िया करू, चाबी दूसर की रखे रहो। अच्छा, ओथउआ में चाबी, हम तीन चाबी मिलत का? तीन ठे ना, चार चार ठे अब देला कंपनी। हाँ। हाँ, दू ठो उनकरे लगे बाटे, ई तो चोराई के हमहीं रखे रहे कि मौका पाए पे। और इहे तो बूढ़ा एक दिन हेरत रहे ने, तब तो तू कह दू, "अम्मा, पता न कहाँ रखा, अब हमहू भुलाई गए, हेराई गए।" हाँ, दीदी। अरे माई, तू तो हमहू 10 कदम आगे निकल गयो। चला, चला, चला। हाँ, चला, चला, खोला, आज कुलई बेच दे निकाल के। चला, खोला, खोला, खोला। ये बतावा, हम सब खटत नाई है, त का हम सब खाबो करी? हाँ, सोचत हिन का अपन आई भराई। कहाँ बा हो? अरे दीदी, पकड़ा, बहुत वजन बाटे। ए बहिनी, रुकी रे। अरे मैया रे, बहुत वजन बा दीदी। ए बहिनी, बतावा बुढ़िया, ये कुल का करे? ये दोनों हाथे पकड़ा हो। अरे। रुका, खड़ी करा, खड़ी करा, खड़ी करा, ताला मारा। करिहइयाँ टेढ़ होई गवा। करिहइयाँ टेढ़ होई के, बूढ़ा रही होती ना, तो कुल टेढ़ होता ही। मार के बूढ़ा न टेढ़ कई दीन। कहई का? बतावा ला, जिंदगी भर हम सबे, वो चाहत ही ना कि हमार सबके नैहरे से भाई बाप भेजे। हाँ। हैं? चलो, उठा। नौकरवन ने खटी हम सबे यहाँ। हाँ, पकड़ा। भेजे हमार भाई बाप। पकड़ा, पकड़ा। मारी, बहुत वजन यार। खांसी आवे लाग बहिनी। के दागा ही न हो, देखई बा। के दागे? अरे, अरे माई रे। मजा आई कि ना दीदी? मजा? मजा त अब आए बूढ़ा के, जब देखी उनकर कट्टा कट्टा हट गवा तब। हाँ, बड़ी का करतीन, ओका मरतीन लाद के लेके चली जातीन का दीदी? मरतीन तो उनकर तेरहिए उही में होत ना, अपने तेरहिए बिना कुल धरे रही। जंतु ना आए। कितना बा दीदी? चुप रहा है भाई, उनका देत ही। और कभौ गलती से बूढ़ा के सामने मुंह खोलू ना, तहार मुँहे तोरब हम, इतना याद रखे। अरे हम काहे कहबै? हम तू मिली यही तो उनका काहे बतौबै? हाँ, का बताऊ? न खाए देही त का हम सबे अपने तरीके से न करब? अरे लक्ष्मी, हला। ऐसे रोज आवत रहा। पकड़ा, फालतू खर्चा ना करू। ठीक है? हाँ दीदी। हाँ, हला 100 रुपया और। पकड़ा। हमें सके चावल न खाए देही। अब इहे चावल इनकर बेच के न, इनके सामने जब आइ जइहीं बूढ़ा, इनके सामने यही पैसा के चाउर खरीद के लिया के बनाई खाब हम सबे। उनका ऐसे ललचाए ललचाए खाबे। देख के तो गाँड़ फाटत रहा बूढ़ा के। हमरे भुसौली में ताला नाई कोड़े के बाटे। ई ना जानत हन कि जितना वो चोट्टिन अहिन, ओसे डबल चोट्टिन छोटकी बिया। ना? दिमाग तो लगाए रहे ना दीदी। दिमाग लगाए रहू है। हाँ, चलिए चोराई के रख लेना है ना। आए ओके बकायदा धइ दहू। हाँ, फिर नैहरे जाए, फिर बाजारे जाए, फिर मौका मिल जाए ना। अब तो 2 दिन अउबन करही। हाँ, हाँ। आपन सका चले, वही में से चावलवा निकाल के बनाऊ, जब आए जाही तो ऐसे ही आए चावल। चाउमीन या पिज्जा खाए के मिल जाए। ढेर चाउमीन पिज्जा जिन कर रहू, ठीक है ना, पैसा चुक जाए तो खूब खाऊ चाउर। हाँ जी भैया, माना तो ना है दीदी। पैसा पावे के बाद ना बड़े बड़े के जीभ दौड़े लागत है कि पैसा हाथ में आ गया, अब काऊ से काऊ कई ले। ढेर हीरोइन जिन बना, चला। अरे, जाई रे, कल फेशियल करवाई ली का दीदी? हाँ, पा गया हो फेशियल, ढेर उड़ा जिन, इतनी गोर यही फिर भी फेशियल करवाई। अच्छा, चला दीदी, चला। माई नहीं ते। हमरे रड़ाऊ हरे दुई पतोह हइन बतावे ले, उन्हें से रड़ाऊ हरे कह दे बस खाए, अब खाए खगाए, इनका सहित बतावे ले। हमरे वह पतोह रहिन, हमरे भाई के बिटिया रहिन, बतावे इतना बढ़िया से नैहरे वाले हमरे सजाए देहन। अब यहाँ कौनो लवंडा देखे तो हन फिसल जाए। अब ये सब रड़ाऊ हरे सिर्फ खाए, खाए के वहीं भीतरान रहे भतार के ले ले। चली ते। अरे राम राम, चला भैया, कम से कम घरे पहुँच गए। हे दुल्हनिया, ले भीतरान होही रड़े। हे दुल्हनिया, दुल्हनिया, हाँ रड़ाऊ, हम माई है, हमें पैदा करे हो तू सभी, हाँ? अरे तोहरे सबक माई के। अरे हे दुल्हनिया। के है? आ रड़ाऊ, तोला चिन्हत हो के है? अरे अम्मा, पा लागी। हे तो चिन्ह ले रे। अरे, कुछ ना बियाल है। तू ऐसे भुलाई जाबू। वो का झांकत है रे लड़वा? गोड़ धर रहे। जब तोरे ओकरे हमरे भी का झांकत है रे? अरे तोरे ओरे वाली बात ना, गोड़ धरत रहे हैं। ए, तो गोड़ धरत रहू, तो गोड़ धरत रहू। चला अम्मी, वो मिठाई मंगाए ही, वो चला पानी वानी चल, पी ले। चल। अरे राम राम, थक गए भलवा भर, हालत खराब है सरवा, एक तो साधन सरवा उतार दे, वही मछली सहल हमें। अरे तो फोन कर दियो तू, गाँव कोनो लवंडन के भेज दे होत, गा होतन लिया आई होतन। अच्छा। ई फोनवा यहाँ के थमी न धरा तू, 50 जने देखिन का कहीं बुढ़ाई दैया, एमे डाल। अरे लड़ाओ तो हम बुढ़ान दिखात ही है। अब हाँ यार तैयार भाई दुआरे वहाँ खड़ा हो जाए, 18 साल का लवंडा फेल हो जाए हैं। तो का मालूम बा कि ना नैहरे का रहे, हमरा नैहरे वाले मछली शहर मेला में लिया गए रहन। जितना लवंडा रहे, कुछ बूढ़ा पीछे लगा रहा, कहा ताही लड़ाऊ बुढ़ाई के। नहीं हरी नहीं से। बुढ़ान ना आई हूँ। का हम का बुढ़ाई जाए, तो आप आई बुढ़ाई जाए। अच्छा, एन्हें बूढ़ा जिन का, एन्हें अब्बे उगती हुई बीज बोला, अरे, कली 16 बोला। साल वाली दीदी। और का समझत हूँ, 16 का 14 साल के लवंडी हम फेल कर दे, तू 16 साल के बात करत हूँ। अच्छा, अम्मा, साड़िया ही बड़ा नीक लागत बाटे। अच्छा, छू जिन, हमार भाई देहे बा। हम अम्मा के सबसे प्यारी बहू है, एक नाते अम्मा हमें देही ना अम्मा। हाँ, अम्मा के लाई खवा, अम्मा के लाई ले, अम्मा के लाई साड़ी। अम्मा, गोटिया बहुत नीक लागत रहा, हम नैहरे जब आएंगे रहे, हम सोचे तहार वाला। हाँ, अब लाई लो अम्मा के, दे दही अम्मा तोहर सबे के। अम्मा के हम सबसे ज्यादा सेवा करीत भाई माने के। भले सेवा करत हम, इतना दूर से आवत नहीं, एक दैया पूछू ना, अम्मा कुछ खाबा होबा कि नहीं? ए, हाँ। जा खाना वाना लिया, का बनाए हो? दाल भात बना। भात बना है? गला भात कहाँ पाए चावल रे? अरे राउ तोहरे सबे के ऊपर भरोसा ना हमें। हम पहले जाई अपन देखे तू जाली ते। ए, तो है तो बता दे। अरे, बतिये सुन। तो हे मैया, तो भात बोलब जरूरी रहा है? मुँह से यही नाते हम तोहरे ऊपर भरोसा ना करी कोनो, सही बताई हम। आ गईन बूढ़ा। का कही जाई अपने? अब का कही जाई का? चला अंदर दरवाजा बंद कर, हम सब सोई। दरवाजा खोलब ना भाई बू। शंकर भाई। यहाँ लड़ा चावल डालिन, कहाँ से डालिन? हमें पक्का भरोसा बा कि हमारे यहाँ चावल लाई गए हुए हैं। यहाँ से बताई रहा है काल न हम देखब, बताई चले हम। या देखा रहा है, भतरा गाड़े भरे, तोहर से भाई पूत मर जाए, हमरे चावल तोहर से भरे के रहा, हैं? अरे रड़ाऊ हरे, तोहर से भतार कमाई कमाई देत है, तबे तोहर से नाई भरत। बूढ़ा की से कहत हूँ। अब काटे करे को तोहर से माई मर गई हैं, तू सबे बीमार पड़ जाबू दोनों जने। अब बूढ़ा घिसा चाउर लग बनवा जात हूँ। रड़ाऊ रहे साथे हम तोहर से बताई थे, रह जा।